अरे फुहरपन के शोर भयल पूरा गौआ, छछुनर का करबू तेल गमकौआ, छछुनर का करबू तेल गमकौआ। बलम हो ले अउता तेल गमकौआ। का बड़ू जने, का तू हमरे अगवा पिछवा हरदम मेड़राते रहेला? बड़की जीजी देखी देखी जरी जाइनी। तुहे त नाई कुछ बोली पवतिन, आ हमसे आवैनी झगड़ा करे। कुछ नाई समझाई बुझाई पवता अपने मेहरारुआ के, मोटकी भैंसिया के, हमरे पीछे न पड़े। जाए दे तू, तूहू जवनी बाटू मोटकी भैंसिया, का करी हम दोनों जने राजी त का करी केहू काजी। जब हम तोहसे प्यार करत बाटी त काहे डराई बतावा? ए बड़ू जने, तू प्यार करेला ठीक बाटे, लेकिन तुहे त नाई केहू कहे जात कि तू ललकी से बोले बतियावे लिया। जौने रहिया हम जाइला वही रहिया हमें मेहरारू देख देख काना फूसी करैनी, कानवा में फुसफुसाइनी बतियावैनी। कहाई दे तू, मेहरारून के जनबे करेलू, मेहरारून के आदत होले अनकर वनकर बात लइके बैठ के चुगली करे के। तू तो हमार गुलब्बो, पता न कान काहे नाराज होइ जाइलू, हमसे तनकी तनकी बाती पे रूठ जाइलू। का करी बड़ू जने, जनते बाटा हमार मर्दा सहरे बाटे, हमरे मर्दा के हम के फोनवा कई के कह देई कि तोहरे दुआरवा पे तोहरे मेहरारू फलानवा के मर्द के बला बला बोले बतियावेले। तो वहाँ से उनकर पारा गरम होला, मूड गरम होला, तो हमरे के फोन कई के झगड़ेने। ए ललका, उनका नंबरवा अपने मर्दा के ने ब्लैक लिस्ट में डाल द, खाली हमार नंबरवा चालू कइले रहा। बड़ा निक बतियावत है बड़ू जने, हमार मर्दा बहरवा गयल बा केकरे खातिन कमाई? हमरे खातिन त गयल बा कमाई। खून पसीना आपन बहाए बहाए हमार मर्दा कमाई के एक एक रुपया पाई पाई बटोर के हमें भेजाला, हम अपने मर्दा के नंबरवा ब्लैक लिस्ट में डाल देई? खाली तू तो सनकी मटकी मारे वाली, एक रुपया कहियो हमें देल्या? जनती बाटू कुल हलिया, तोहरे मारे हम कहीं सहरे कमाइन जात बाटी, हमरे सारा नहीं त जेब में एक्को रुपया ना रहती त हम कहाँ से तुहे देब? तबो तोहरे मारे जाइला नरेगा खाटी के क्रीम पाउडर भर के ले आई के नाई देइला, बतियावती बाटू यस कि हम एक्को रुपया ना तुहे देइत। वो हम क्रीमिया पाउडर लगइबो करब, वो खाबो करब, वही से हमार पेट भरी जाई? अच्छा ठीक है, तू अपने मर्द के नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे, आ जतना तोहर मर्दा रुपया सहरा से कमाई के भेजल, उतना हमहू तुहे रुपया देब कमाए कमाए। देखलू हो हमार बड़की जीजी, हम कहली है बड़ू जन के पूरा गौवा में नहीं खोजा, बड़ू जन पूरा गौवा में नहीं मिली है। तू नाई जान पउलू हो हमार बड़की जीजी, बड़कू जने यही 8-10 दिन रही के मड़ई छवाए के धरवाए के यलगंटे तब घरे गईने। आ जानती है हो हमार बड़की जीजी, गौवा में मनई देखले बाद मुही मुहा करत रहने, आ तू ही एकदम बकचोदी है हमार बड़की जीजी, कुछ नाई जान पवतू। अब हमें का पता रहा दखिनहिया ललकी हमार हित बन के मूड़ी काटी। अब तो जान गईलू तोहर हिती पाए, अब वो तोहर हिती रही गईली बा, तोहरे मर्दे के राखी लेली बा। तो यही के नाते बड़ू जने सोचन यही अलगंटा मड़ैया छवाई देब, तो यही आई के दिना रतिया रात के हम देखी ताकि जानी नाई पाई। तू नाई समझ पावतू कौनो चीजू, एकदम बकलंडिये रह जाबू। अरे दखिनहिया चुप रह, चुप रह, अब हमारे अखिया पट्टिया खुली गईल बा, नानी को कुटाई करब, उ नानी कुटाई करब ना, तो उहे जानी जइहें। जनती बाटू, आ मोटकी भैंसिया केतना गहना अपने नैहरवा से लइके आइल बा, ओकरे नैहरवा वाले केतना जबर रहन है। हाँ हो, हम तो देखले रहली बड़की जीजी पढ़वे पढ़ गहना रहल, एतना गहना से एकदम लादी रहनी बड़की जीजी। बड़की जीजी गहनवा बड़ा निक हमें लगाला। अब बड़की जीजी को पोढ़ो पोढ़ गहना उतार के बड़कू जने लाई के हमें दे दे, तब हम जानब कि तू हमसे सच्चा वाला प्यार करे लिया। देखलू हो हमार बड़की जीजी, तोहरे गहनवा पे आपन निगहिया गड़ाए के बैठल रहल ये डंक मार के। देखा कैसे कैसे तोहर गहनवा लेवे कोशिश करती है। पता न कान केतना हो हमार बड़की जीजी ओकरे हा हा चापे बाय, अनकर वनके मर्दन के राखी के अनके वनके मर्दन का गहना लूटी लूटी धरती बाय। हाँ तो दखिनहिया इहो ललका नानी बुझ का जइहे, केहू के पाले पड़ल रहली है। बस एतनै से बात बा, गहनवे तुहे चाही, तू तो हमरे चुटकी भर के कमाल बाय। अब्बे हम गइली, अब्बे गहनवा लाई के तुहे दइ देबे, तब तू हमसे खुश रहबू न, बढ़िया से बोलबू बतियैबू न। आ जनबे करैलू तू हमार मोटकी जवनी बाय, ओके तनकी हंसी मुस्कियाई के बोली देइले त हमरे बतिया पे फिदा होइ जाली। ओहो हमार बड़की जीजी, ललकी के बरवा देखलू, देखती है ओकर केतना बड़ा बड़ा बरवा होइ गेल, एकदम खिर्रात बाय। जब भतार काटी के हमरे ही मर्दे के पैसा ले ले ओके तेल रिकिम रिकिम का लगा लगाए बढ़वावे के पाए। हाँ तो हमार बड़की जीजी, 6 महीना का अपने मर्दे के कमाई जनलू कहाँ गई? कुल वही ललकी के बार बढ़ले के तेले में रुपया गईली। का जानत ही दखिनहिया त हमरे बारे में, जतनी ललकी रद्दी मेहरारू बा ना, ओसे हम कई गुना खतरनाक मेहरारू बाटी। आज ओकरे झोंटवे में लगाई देबे आग। हाँ, हमार बड़की जीजी बहुत नीकी करबू। यह गर्मियों में पगलाए के मर जाए कि रही जब ओकरे झोंटवा में आगिया लगाई देबू। रहा चाहे मरे, हमसे का ओसे मतलब बा, जब हमार मुँह ना निहरल, हमरे मर्दे के राखी लेली बा। हे बड़ू जनी, जाता आज बजरिया से चाट, चाउमीन, फुलकी लियावता, हमार बड़ा मन कहत बा खाए के। और हाँ बड़ू जनी, कलाकंद के मिठाइयो लइ लिहा। और कुछ नाई चाही? और कुछ त नाई भुलाती बाटू? आपन फेवरेट चीजवा लगत बा हमें भुलाती बाटू तू। भुलात ना बाटू तो हम जानत बाटी, तू हमार पसंदवा जानत बाटा। कोहो हमार बड़की जीजी, बड़ू जनी जाने न तोहर एको पसंदवा। हउल देखा ललकी नानी के पसंद ना पसंद बड़ू जनी जाने ने। का करबू हमार बड़की जीजी, जानती बाटू एकरे नैहर में भाई बाप रहबे न कइने, केहू के लाज डर रहबे न कइल। अपन ही मन का चरती खाती रहली है। का रे हे ललकी, हे ललकी, लेबी कलाकंद के मिठाइया? हमसे लेबी? आ देत बाटी तोके कलाकंद के मिठाई। जा हमार बड़की जिज्जी, तूहू जवनी बाटू, इहो कौनो पूछे वाली बात बा? चाहू पता दे देवे के चाही कलाकंद के मिठाइया। थोबड़ा ओबड़ा बिगड़ गयल होत, यही थोबड़ा पे के एतना गुमान रहाला। का रे मोटकी भैंसिया, मोटकनमा, त हमार पीछा करैली, हम कहाँ आवत जात बाटी, त हम पीछे वाली रहैली। ए हमारे झिनकुआ के पप्पा, जब तू ई रास लीला रचा सकल त हम तोहर पीछा ना कर सकी? एमे कवन बुराई बा? जवन में बुराई बा तवन तू कई ना आवत बाटा। हम जानत बाटी त कवने के चढ़ावले में परली बाटी। यह दखिनहिया तोके चढ़ाए के लियाए के आइल बा, वही दखिनहिया के चढ़ावले में परली बाटी। ए झिनकुआ के पप्पा, हम झिन मुन का लइका नाई बाटी सूपे मन के, हमके चढ़ाई, हम नाई कुछ जाने भर के बाटी, हम नाई जानी पाइब कुछ। गहनवा हमार देबा? तोहर दादा दिहे रहने है गहनवा एको थान, कि तै कमाई के दिहे रहले बनवलिया एको थान गहना? हमरे गहना पे त निगाह गड़ाई के बैठल है नानी। जनो ने खेसिया झारत बाटू ने, कि अब्बा ने पकड़ के खींच ले, एको खेसिया न रह जाई झारे लायक। हे मोटकी भैंसिया, ललका के देखा कुछ कहे मती, ललका के कौनो गलती नाई बाटे। देखत हौ हमार बड़की जीजी, बड़ू जने ई बोलत है, ई बड़ू जने के आवाज लगत बा, ई ललका का प्यार, ललका का प्यार बड़कू जन के खपड़ोई पे चढ़ के नाच के बोलत बा। ए दखिनहो जीजी, हमें तो कुछ कहे मती, देखे रहलू कहियो, रंगे हाथे पकड़ ले रहलू है। तै का सोचली है ललकी, गाँव के बाहर मारे छाल तक देखी ताकि जानी नाई पाई। अब्बे से तोहार राम लीलावा बड़की जीजी, हम यही लुक के छिपे देखत देखत जब अतिसा होइ गल तब बड़की जीजी से बर्दाश्त ना भइल, तब जाए के बड़की जीजी बोली परनी है। जा तू हो हमार बड़की जीजी, मिठाइया दे दे तू न थोबड़ा ओबड़ा बिगड़ जाती है, का धलात हाथ। ललका के पहुँचले से पहिले मोटकी, तोके हमरे लहास पर से गुजर के जाए के परी। नहीं ते लवटी जो मोटकी, नहीं ते हम यहीं अपन जान दई देबे। देखा झिनकुआ के पापा, तू बहुत हद पार कई दिहे बाटा। जेतना हद पार करे निक लागे। हमरे में का नाई बा, हमरे में कवन कमी बा? एक दाई मोटकनवा हमार बात मान जो आ लवटी जो, आ गाँव गाड़ा में केहू से हुल्लड़ी मत करे, कौनो बात कुछ केहू से ना हम सुने चाहिते। अगर हमें केहू कुछ कहि देहला कि तोहर मेहरारू ऐसे तोहरे बारे में कहती रहली है, तो जान ले मोटकनवा हमार मरल मुँह देखबी तै। नहीं तो हमरे ललका को कुछ कहबी तो जान लिए मोटकी, उहे हाथ धोए देबी अपने मरदे से। देख लिया हमार बड़की जिज्जी, देख लिया अब नया डरामा, नया इमोशनल में डरामा, ब्लैकमेल तुहे करत है हमार बड़की जिज्जी। तब बता मोटकी, त हम्मे मानैली कि दखिनहिया मानैली? बता, हम तोर मरद हई ने, आ दखिनहिया तोर का बा, पड़ोसिन बा, पड़ोसिन जनबे करेली मोटकी झगड़ा लगावैनी। कहो नानी, तू हमरे मर्दे में झगड़ा लगावती बाटू झूठे झूठे। का चाहती बाटू कि हम अपने मर्दे के मारी नाई? इहे तू सोचती बाटू? हे हमार बड़की जीजी, तोहरे का होई गइल? तू बड़कू जन की नहीं बतियावे लगलू है। ताही तो दखिनहिया हमार कानवा हरदम भरती रहेली, तोर मर्दा यह गा है, तोर मर्दा वह गा बा, तोहर मर्दा हेन से बोलल, तोहर मर्दा वन से बोलल। हमार मर्दा बा, हमरे मर्दे के मुंह भगवान दिए बाटा, हमार मर्दा चाहे जितने मेहरारून से बोले। हे भगवान, अरे बापा रे बापा रे, दादा रे दादा, भलाई का कौनो जुग जमाना ना रह गयल बाए। देख ही ले आजकल जेकर भलाई करे खातिर सोचा उहे बुराई बन के तैयार होई जाता बाए। ए नानी दखिनहो, हमरे अखिया से दूर होइ जा, अन्य होइ जा हमरे अखिया से। आ फिर हमरे मर्दे के शिकायत लेके हमरे किन आए मत दखिनहिया। हे हमार बड़की जीजी, हमरे का गरज लगत तोहरे मर्दे के शिकायत लेके आवे के? तोहर मर्दा चाहे जन मर्जी का तवन करे, चाहे चूल्ही के मुहाना में जाए। हे हमार बड़की जीजी, हम तो जात बाटी, एक दिन तू एतना पछताबू ने, एतना पछताबू, तब तुहे अपने दखिनहिया के याद आई, जब कुल बिलवाई होबू अपने मर्दे के हाथे। उहा वही तो फायदा हमार बड़की जीजी बड़ू जने उठावे ने, तनकी भरू नौटंकी कइ दिए ने, तोहन के नौटंकी में तू आई जाइलू, यही के फायदा उठावे ने बड़ू जनी। काहे डाली दखिनहिया, यहाँ से चली जो, चली जो यहाँ से तै। हमार मरद, हमार मरद कुछ भी करे, हमें कौनो एतराज नाई बाटे, चाहे हमार गहना गुरिया लाई के लड़की के दे दे, चाहे जौन करे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।